अगली बार हम सरवा एक नंबर छट गए, लेकिन यही बार इतनी चपुआ तैयारी करब, एकदम पूरे स्कूल में टॉप कइ जाब। का बेटवा, पढ़त हा? हाँ माई। हाँ बेटवा, ठीक हौ। जैसे मेहनत से पढ़त है, ऐसे मेहनत से पढ़ा तू। हाँ माई, हमहू सोचत है मेहनत से पढ़ी, नौकरी पाइ जाई। हाँ जी, अपने मेहनत की सफलता प्राप्त कइला। वही बदे त माई दिन रात पढ़त है, एक सेकंड हम जौन बैठी त ना, लगातार पढ़ते रही थे। हाँ, हाँ। हे अम्मा। का हो? हमरे मौसी के एक बहुत सुंदर लड़की बाटे, हे तनी देखा, देखा कितनी अच्छी बा। तो का करी? बहुत स्मार्ट बाटे। हम कहे वो सब शादी बिना बहुत परेशान हैं, छोटकू जने सदिये मान ले तू ठीके रहा। हम अपने बेटवा के शादी ना बाइल करब। अरे अम्मा ना, इतनी मस्त लड़की बाटे, इतनी मस्त लड़की है, घरे में के लड़की है, जान ला। ऐसन तो गुण सहूर हमरे नाय बाटे। पढ़ाऊ लिखाऊ में टैलेंटेड बा, लंबी बा, पतील, गोर क मोट, बहुत अच्छी बा। नहीं, शादी न करब। हे माई। यौ दे ही अम्मा। इन्हें कह देबे हम बियाह न करब, अबे हम नौकरी के चक्कर में हई, बियाह फियाह के चक्कर में जिन पड़े। जब हम सर्विस पाई जाब, हम तब शादी करब। ये फालतू कहाँ से बियाह फियाह के मैटर लेके आई हैं? अरे छोटकू, तू ऐसन लड़की तोहरे साथे को पढ़त वैसन ना, हमें कैसो लड़की हमें बियाह करही के ना, जब तक हम सर्विस पाए नहीं जाब, तब तक हम शादी न करब। जवन कजरही कजरही आँख बाटे, नागिन मतिन चलत मोहन, हिरनी जैसे चाल, देखबत बेहोश होइ जाब। हमें अजरही कजरही फालतू जिन सुनावा, हम जौन कहा थे ओके सुना, जब तक हम नौकरी पाए जाब, तब तक हम बियाह न करब। शौक सीधी एक बात। होश उड़ जाए, लड़की इतनी सुंदर बा। ना। कैले? कुछ ना। जा तू जौन अपन काम करत हो, अपन काम करा। जब एक दाईं हमार बेटवा मने कइ देहेस, का टप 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 झूठा जबान चलावत हऊ? केहू के बेटवा कहत हन बियाह करबै, हर एक लड़किया नहीं आवत हन। ना। तू मान लेबू तो का करिहें? नाही, हमें करही के नाई बे। जब उ अपने पढ़ाई के सफलता प्राप्त कइले, तबे उ शादी करे। अरे, बहुत लड़किया पढ़त रहत हैं, शादी होइ जात है। अबे तू जवान हऊ, लड़के बच्चे होइ जही, से होइ देबू। नाही, नाही, कवन उतलही इतना लाग बा। माई रे, हाँ? कद पक पकाए जिन, जाए अपन काम करें, जौन उनके समझ में आवे। तेरे हथवा के अंगुरिया कितनी लंबी लंबी। हमें राह देखावे के। अरे, हम देख भे, तू चला अपन काम करा। ना करबू। ना। आवत बा। माई रे, हाँ? सोचत हईन जौन इनका जल्दी से बियाह कइ देई, ताकि इन पढ़ लिख के कोनो लायक न बन पावें। मेहरारू आके परेशान करे, जब मेहरारू आके परेशान करे, तो हम पढ़ लिख के कोनो लायक बन पाइब? तब हो। ऐसे हमार भौजी हमार भला ना चाहत हईन। अरे, वो कहा ही दो ना है, हम उनके कहे बियाह करब का? चल माई। चल। चली दाना भूज ले। हे माई। का बेटवा? हमें 3000 रुपया चाहत रहा, आईएएस का फार्म निकला, उहे डलवासा है। अच्छा, अच्छा। सोचत है माई, इतकी अगर डाल देत, फार्म निकल जात, हम नौकरी पक्का पाई जाई। हाँ, हाँ, सही कहा था। कहाँ हम पाई बेटवा पैसा? अब सारा पैसा बेटवा कमाई कमाई तोहरे भाभी के देत बा। चली कही देखी का कहत ही। हाँ माई, कैसो व्यवस्था कर, चाहे केहू से कर्जा मांग ले, लेकिन हमें 3000 रुपये दे चला, दे। चला, चल थई, थई। जिंदगी वाली बात हो। हाँ, चली पहले उनसे पूछी ना। चली? हाँ, सारी कमाई त मलकिन लेत हईन है। चला, आवा। कच्ची भौरी के तरसैया मोर करियवा बालमा, सोने की थाली में जेवना बनाए, अरे जेवना बनाए। अरे ए दुलहिन। का अम्मा? जानत हा तोहरे छोटकू के फारम निकरा बा, भरवइया हन। 43 साल क उमर होइगे, फारम निकरा भरवइया हन। कहे बियाह कइ देत ना सुनू, तो का करी फारम निकरा बता? 43 साल उमर तोहे ढेर देखाता है, फालतू नाय। हम तोहसे पैसा मांगत है, 5000 रुपया दो के फारम भरवाई। 5000? अब तक लड़के कमाए लाग होते। आई हैं कमाए लाग भरे। तोहे बहुत ज्यादा उमर ओकर तोहे देखाता है। 6 साल बीते ना, 50 साल खोजे बुढ़ा कहवाई हैं। अच्छा, तू कहाँ जा? कैसे आए हैं? हमरे लड़किया हरदम हइयावत हैं, जतने उमर खोइया न तने झूठ हैं। यही पैदा के रही, यही जानत हाला हैं। जौन हमरे बा, तवन देत है, आपन लाग लगाए, कोई फार्म भरावा बुढ़ऊ के, बुढ़वाई जाए तक। सारी कमाई मालकिन तू भई हउ, बेटवा कमाई ले ले, गुचरुक भई हउ है, कहाँ से हम भरवाई? मनई कि नहीं, चल के फिर पैसा दे दो, हम जात है। दे दे पैसे। 2 रुपया नाई देते न, उतना दुनिया भर के कानून, जी चिचोर बहाए उठत बाटे। हे बेटवा। का माई? ला ले जा फार्म भरा, बहुत कबाहट के है त पैसा देहे से। अब ला ले जा फार्म अरे भरा। माई, 3000 रुपया के जरूरत रहा, 3000 हो ना? हाँ। कम ना कुछ ना? नहीं। अब माई हमार काम होइ जाए, अब हम फार्म भर देब, अगर निकल जाए नौकरी पक्का हम पाइ जाब। हाँ, हाँ, लेके जा तू आपन काम करा। जात ही माई। देत नाई रही है, बहुत बोलत रही है मलकिन भाई बे। देवर बबुआ, जात हा पेपर देने, अच्छे से मेहनत से लगन से पेपर दिहे, जानत है, आईएएस परीक्षा में ना माइनस मार्किंग रहत है। हाँ भाभी, हम समझत है, तू टेंशन जिन ले। अरे, अपन प्रवेश पत्र उत्र लेहे हा कुल? हम कुल लेहे है, कलम उलम कुल लेहे है। चलो ठीक बा, जा। जाई? हाँ जा, मेहनत से विजय लड्डू जौने हम यहाँ लेके खड़ी रही, तू आ। भाभी हो, कुछ दे दे तू थोड़ा बहुत। अरे पैसा कौड़ी हम फोन पे कइ देत है, जल्दी से पास होता तोहार बियाह होता है, इकट्ठे खर्च बर्च करत जा। मार देबू ना? हाँ, फोन पे मार दे। चलत है। और अच्छे से लिखो, साफ साफ। हे भाभी। का हो? बहुत बड़ी खुशखबरी बा। अरे कवन खुशखबरी बा छोटकू? जवन हम फॉर्मवा डाले रहे आईएएस के, हाँ। हमार इंडिया में 243 रैंक आइ बा। इतना आगे रैंक आई तोहार? हाँ भाभी, इतना आगे। अरे छोटकू, चला मम्मी से बताई। चला। चला, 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 चला। चला। अरे यार छोटकू, अब तो ना बहुत दहेज मिले तोहरे बियाह अब में। बहुत दहेज मिले। हे अम्मा हे। का दुल्हन? छोटकू जाने नौकरी पाई गए और ने सबसे ज्यादा रैंक इनकर बाटे। अच्छा, अच्छा। पाई गए लाला त? हाँ माई, हम नौकरी पाई गए। अरे। पूरे इंडिया में 243 रैंक आए हमार। अरे हमार भैया, अब हमरे बेटवा के नसीब जगमगाई गए। चल बेटवा, नौकरी पाई गए ना, अब तो तोर बियाह कइ देई अच्छे से, ऐश कर लिया जाए, आपन तोके खाना पानी दे, त आपन नौकरी देखे। हाँ माई। हे अम्मा, हाँ? तोहर दिमाग उमाग नाई गड़बड़ाई गया का? छोटकू जाने बियाह करबू, हम का कच्चे में रहत है, त का इनकर दुल्हनिया कच्चे में रहे? नीक खूब बढ़िया से घर बनवाओ पहिले, एकदम मंदिर मस्जिद लागे, तब इनकर बियाह करा, जौने उहे उ आवे त कहे, "हाँ, केहू घर है।" हाँ माई, भभियो सही कहत हईन। प्रधान जी। हाँ भैया। ये घरा लागत है? हाँ सरपंच, घरा ये लागत, बुलावा, देखा केहू देखात त ना बा। अरे केहू बा हो? इहर आवा। केहू हो हो? हाँ भैया, का भा के? तनिके हरिया आवा। हाँ, बतावा। सर्वेश के घर हो का ई? हाँ भैया, उनकर दोस्त वोस्त हाथ का का? नहीं, दोस्त ना है, नौकरी पायन है ना, आईएएस भयन है। हाँ भैया, नौकरी पायन है। पहले पहले बहुत बहुत उन्हें बधाई हो। चलो भैया, बैठा जा, पानी वानी पिए। चलत है, बैठत है। कौनो काम से भैया? नहीं, कौनो काम से ना है, शादी विदा है। उनके शादी भी ने? हाँ। अच्छा, चला बैठे, बहुत मनई आवत हैं। आवा हो, लागत फाइनल बा। प्रधान जी। का हो? हमें त ई लागत न शादी पक्की बा। कैसे पता पक्की बा? अरे राजू, देखत है, खपड़ैला अपड़ैला घर बा, 5 लाख जहाँ फेंक के फाइनल होइ जाई। हाँ, ई बात तो सही कहे। सही, सही। वो उतना लागत कम लागी। 4 लाख में होइ जाई। झरी के बा पूरा खपड़ैलो देखत है। बिटिया हमार खुदे डिग्री कॉलेज टीचर हो। हाँ, फाइनल होइ जाई लागत है। इहे हो, नरम में ऐसे बियाह पार होइ जाई ना, खर्चा पानी बच जाई। ऐसे मनई मिल जाए। अरे, ऐसे मनई, ऐसे जहाँ कौनो होए न गरीब अमीर, सारे सीधा पहुँचे के चाही। और का? गरीब के तो कुल मारत है ना आईएएस। शुरू के लाभ उठाए लेके चाही। अबे, इतना थोड़ी हो सब। देखा था, घरे में लागत पनियो ना बा। गइन तो बे। हाँ, अब जानत है यार, देखा था एकदम टुटहा लागत है। ई हो, आवे वाले डेट में नंबर 1 पर ही एरिया में। अबे लागत पनियो फानी व्यवस्था ना है। हाँ। अगेठा में दूध धरे रहे, दुलहिन कह रहे उतारे के, उतरबा ना के जरत गन्हात में। हे अम्मा हे। का दुलहिन? महकई लाग दूधवा। हाँ, महकत बा, का बतिया हो बतइबू? अरे छोटकू जनक देखत हऊ, देखुआरे के लाइन लाग हन, चाय पियावत पियावत हम थक जात है। अच्छू मरतू बहिनी, अब तो हमार बेटवा लायक होई गया, नौकरी चाकरी पाई गए, लाइन लाग रहा है दे। हे अम्मा, अब झट से पिया करा, पट से दुलहिन आवे। कुछ न करब, ऐसे लाइन लाग रहा है, जब अपने मसरफ को पाई तब होए बियाह। अम्मा, जब देवरान आइ जाए न, खूब अच्छे सोइब, समय समय चाय वाय पाइब, बियाह करा, देखा एक से एक आई हैं। हाँ, हाँ। तब करबू बियाह अम्मा न? नाही, अबे बियाह न करब न, अपने मन के हम शादी करब, छोड़ा। अरे बूढ़ा, तू कबहूँ हमरे मन के नाय करत हऊ, देखा कहिए करत हऊ। कुल तो तोहरे मन के होत, का हमरे मन के होत? अरे हे बेटवा। का माई? तोहई देखा ही आई हैं, कुछ हिसाब किताब बतइबा, कैसे होए सदिया, कैसे न होए? हमें देखे आए हैं? हाँ। चल, बहुत बढ़िया बात बताई। लेनी देनी की बात भग ना कुछ भाई? अबे ना, उहे पूछत है कैसे होए, कैसे ना होए। कही हमें 50 लाख नगद चाहे। 50 लाख का करा? इतनी अच्छी तू नौकरी पाए है, कम से कम 60-70, तू 50 कहा था, हम 70 मांगब। हाँ माई, जौन तोरे समझ में आ जाए तो मांग ले। चलो, ठीक है। हाँ, जो मांग ले। 15 मिनट होई गए भाई, पनिया लेके लौटे ना हो। आवत है, नहीं। और भैया, तोहर सब घरे सब भले बाटे? सब बढ़िया बा। गुड़ा ना मिलत रहा का हो, इतना लेट करी? हला, पिए। काव कहा है? अरे हम कहत हई पानी पियत हई, जे मालिक होए बुलावा। बुढ़ऊ त हमार परदेस रहत हन, बूढ़ा हइन। जे मालिक होए तेही बुलावा, पहले लेनी देनी फाइनल होइ जाए, ओकरे बाद लड़किया तो आइए तो कौनो टेंशन ना बा, हम सब बियाह फाइनल हो। वैसे त हमें मुश्किले देखात बाटे, तू सब हमरे घरे बियाह न कइ पइबे। चप्पल पहिन के आई हाथ गा। घर खपड़ा बा। हाँ, घर खपड़ा बा, देखा था बोली ऐसन मारत हइन। मैं तो बियाहवा हमरे अंडर में बा, काहे जा? हम लड़िका प करत हई, इनकरे सब थोड़ो करत हई। इन्हों गोड़ में चप्पल ना रहा, देखना का, हम सब चप्पल वाला, इन्हों के गोड़ में चप्पल वाला। अरे, तनके मालिक के बुलावा हो। यहीं घरे मेहरारू मालिक रहत हइन का? अरे, मोदी के जमाना में ना। अरे, मोदी के जमाना में ऐसे मिला, बढ़ावा नहीं सब बात। बड़ा लेट करत हन हो मालिक। भाई, आवत हैं बूढ़े। प्रणाम माता जी। खुश रहा भैया, और बतावा, कैसे चला? कुल बढ़िया ही बा। कुल बढ़िया बा माता जी, बस ये कहत रहे। हाँ। जौनी समय तोहार लड़किया निकारे रहन, आईएएस पेपर में फोटो आए। अच्छा, अच्छा। लड़किया के हम वही टाइम पास कैले है। हाँ। हाँ, लड़किया हमें पास बा, खाली है अपन लेनी देनी बतावा, का लेबू? भैया, जानत है ना, हमरे घर दुआर नाई बा। हाँ, हाँ, देखत है घर दुआर ना बा। हाँ, गरीबी बा। बहुत। हमरे घर दुआर नाई बा। हाँ। पहिले 70 लाख पैसा हमें दे दे। देखा माई, 70 लाख ना, तोरे 70,000 निकरत रहा, देखा। नाही, नाही। हाँ। 70 लाख। पहिले हमें इतना दे देबा, हम घर दुआर आपन मेंटेन कराई लेब। छैबर, हम तो कही यार, गरीब के 70 लाख हो ना जानते न यार। 70 लाख देखे हैं, पूछा। पता न भाई, अब देखा। अरे, हम माता जी कहत रहे न। हाँ। बिटियो हमरे हव लाइन पाइन पे। अच्छा, का करत ह बिटिया? हमरो बिटिया डिग्री कॉलेज के टीचर हव। चला होए टीचर, पहले हमार सुना। माता जी, हम आपसे एक दाएं अनुरोध करत है कि 20 लाख माता जी हम दे देब आपके। चुप रहता, 20 लाख में का होए वाला बा? हमार लड़किया आईएएस हो गई है, तू आई है 20 लाख सुनावे हमें। बहुत कोशिश करब माता जी, ओकर दुई गुना 40 दे देब। अब ऐसे माता जी ऊपर जिन करे माता जी। अरे चला, करे खो तब पूरा त करा, नाहीं त चला अपन काम देखा। अब एक को पेमेंट उठाए ना, वही भाव इतना बा। हमरे हिसाब 70 लाख एक्के दाई दे देबे ना, बौराई जइहीं। खेत फेत बिचाई गयो, अबे लिखावे में मजे के दिन लग जाए। त हम कहत रहे माता जी, पढ़ावे लिखावे में खेत बारी त ना बेचे रहू? नाही, खेत ओत ना बेचे रहे, तू सब बहस जिन करा, जे अगर करई खो सही हमें। माता जी, लास्ट कहत है 50 हम दे देब, इससे ऊपर हमरे व्यवस्था ना बा, उहो बारात लिएबू त सेवा अच्छा न मिले। नाही, नाही, हमें सेवा में तनिको कमी न होए के चाही, अब पैसा त पूरा चाहे। का हो छैबर, कैसन भाई बतावत है शादी? कहत है पेपर में देखे, बड़ा सीधा साधा भोला भाला लड़किया लागत बा, ठिकाई जे। हम बुढ़िया कौनो भरे हन, खूंखार देखात। पूरा भर देहे हन लागत है। लेकिन हाँ, लड़किया इनकर आईएएस पढ़ा लिखा हो, सभ्य लड़किया हो। ओके बोलावा माता जी, अपन लड़किया के बोलावा तनिका। पढ़ा लिखा से हम बात करब, अनपढ़ से ना। ठीक हौ, हम अनपढ़ ही है। हाँ। लेकिन हमार बात पक्की हो जाए तबे हमार लड़किया आए। लागत भैया मैटर ठिकाई ना। कोनो हिसाब से बोलाओ तो तनी। अब का बोलाई माता जी, तनिका भेज देबू लड़किया अपन? तनिका हम पढ़े लिखे से बात कर ले, हमें कुछ रहा काहे। तबे ऐसे तू ना, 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 तभी न जमे। पढ़े लिखे के मतलब, अब हमको हमार मतलब ही ना कुछ रह गया। तब एकरे माने 70 लाख से 1 रुपये नीचे ना होबो? नहीं। ठीक है माता जी, हम चलत है। चला। बियाह न कर पाई माता जी। अरे भैया, कहाँ से करबे इतना? बड़ी भारू सोच भाई गरीब कऊ के। चला निकर चला, निकर चला। टिक ना पाई। ना टिक पाई। अयन पेपर में देख के इहाँ शादी करे, इन्हें जानत हन कि 70 लाख ना 70, 100 लाख, ओकरे मतलब कुछ ना हो। मिस्त्री कहत हन जाई दुई पैकेट पीओपी ले आई, इनहू का बस देखते मूड़ खाए। हाँ पापा। अरे सौरभ बेटा। हाँ पापा। अरे हम कहत रहे ना। हाँ, हाँ। तोरे व्हाट्सएपवा पे हम एक लड़किया के फोटो भेजे हई। हाँ पापा, आइत बा। हाँ, हाँ, त ई लड़कवा जवन हो ना, इंडिया में 243 रैंक लिया बा आईएएस में। अच्छा। हाँ, आईएएस बा, और लड़किया के देखत हई बहुत साफ सुथरा बा, अच्छा लड़किया बा। हाँ, हाँ। हमें पसंद बा, त हम कहत रहे ना। हाँ बाबू। हाँ, जाई के तू लड़कवा देख लेता। ठीक हो? ठीक बा। और अपने बहिनियो के लिया जाया। ठीक बा। हाँ, उहो देख ले, नाहीं तो फ्यूचर में कौनो दिक्कत होए तो कहे, "पापा, हम ना देखे रहे लड़किया, हमें तू फंसाए दिहे।" चल अच्छा बाबू, जैसे कहत ह वैसे। हाँ, ठीक। तो अपने बहिनी के लियाइ के चला जा, लड़किया देखि आवता। ठीक बा, जात है। ठीक हो। सब कुछ सीमेंट गिर गई बाटे, का कुल धोवे पोछे के मांगत बा। यह देखा, गर्दा कुल उड़ाई ना होत। बंद करबी अब आइए। का भैया? पापा भाई फोन कर रहे हैं। हाँ। एक फोटो भेजन, लड़किया देखे बिना। अच्छा। हाँ, तू तो कहत रहू अपने मर्जी से शादी करब ना। मर्जी से ना करबे, पसंद से तोही लोग के करबे, लेकिन का कहिए, लड़के ठीक ठाक रहे तब करबे हम। चला तब तोहू लड़किया देख ले, चला। चला ठीक, देखे आत गा। पापा फोटो भेजे हैं, लड़किया आइए सब, केउ देखे ओखे ना, चला देख ले तू। चला ठीक बाटे, हम आइए सोचत रहे नौकरी सरकारी करी करत रहे, वही से करबे शादी। चला। ठीक। चला भैया जल्दी, तनी लेट होइ जाए, आए काम धाम करे के बा। चला ठीक, चलते। ठीक। एकदम सिंपल चलो, सही रहे। हाँ, वह बोलू जिन, तनी कम बोलू। ठीक है भैया। हाँ, कहत हई ना, एक दाईं कहि दे है, जब तक 70 लाख न मिले, हम शादी न करब। अरे, इतना लाइ लगाइ के हम पढ़ाई लिखाई, आईएएस भा बाटे है, इतनी रकम लगाए है, मामूली बात थोड़ी है। हाँ, ना। अरे भैया, एहर कहाँ? माता जी, जौन आईएएस बहन, उन्हें देखा है। चला बैठा। चला माता जी। चला बहिनी। चल ठीक अम्मा। चल बहिनी, भाई बैठ। चला भैया। कहत है। हाँ। ये घर है इनका, जौन जेकर लिया के, जेकर की लड़कियों की है? हाँ, ये है, देखा तो कपड़ा उपड़ा एकदम सड़ सुड़ के गल के खतम है ये। पढ़त रहन ना, पढ़ाई कुल एकदम बर्बाद करे हन, देखी बनई लेंगे कुछ दिन में। हमें तो लागत खेतवो कियरी बेचने आई है पढ़े। अरे हे बेटवा। का माई? दुइ जने फिर आई हैं। फिर दुइ जने देखे आए हैं? देखे लड़किया आई बे। लड़किया कैसन बा? लड़किया ठीक है बे। निक बा? हाँ, हाँ, बहुत सही लड़की बा। लेन देन की बात करी ना फिर कुछ? कुछ ना भाई कहे है, ये भाई हम तोहसे हम कहे तन की बतियाई ले। चल, हमहू चली देख लेई तनी। चल। कहो भैया, दोनों माई पुतो जैसे आवत हन, लागत बाटे बिना हाथों में कुछ लेहे ना खाए पिए बिदा। आवत हन ठीक बा, लेकिन देखे में लड़किया सरवा पढ़वा लागत कैसी आई। हाँ भैया, सही कहा। आओ बैठो। और बहनी, तू कैथा बिना आई हो? अरे माई, हम लड़किया देखे आए हैं। बतावा, लड़किया पसंद बा कि नाहीं? अबे माई, देखे कहाँ, देख के बतावत है। लड़की त बड़ी सुंदर, बड़ी नीक बाटे, मन त ना कहत लेने देने की बात करे, लेकिन हमार घर दुआर ना बड़ा बा, बड़ा टेंशन पकड़े बाटे जौन हो। हम तो भैया हम ना मांगब जाए, लेकिन माई से कहब दबाए के मांग खूब। आपके ड्यूटी कहाँ लगा हो? हमार पोस्टिंग गोरखपुर लगा। सुनी न, गोरखपुर में पोस्टिंग बा, जौन पूछे के बा कुल पूछ ले, तोके जिंदगी भर साथे रहे के बा। ठीक है भैया, ई बताओ तोहार उमर केतना बा? I am 45 years old. अच्छा, 45 साल के हो? का रे बहिनी, तो 23 साल का, ई 45 साल का बुढ़ा हो रे। उहे तो बतिये हो ना, हम ना शादी उदी करब इतना बूढ़ लूढ़ से। महूँ क ना निक लागत है, ई बाऊ जैसे मोर भैंसा लागत है। बाऊ भेज क हमार पूरा मूड आईएएस का नौकरी लाइक चाटा बेन कर हम। देखे ताकि जहाँ खड़ी हो अपने सहेली किहाँ जाए, ओए खुद हम काव कहबै? बिहान मरिए तोके अकेले छोड़ दे रही हैं तई। तब उहे बतिये न, मरे के बतिये दूसर बात, जेकरे सामने ले खड़ी होबे इनका। अच्छा बिटिया, ई बतावा, हमार बेटवा पसंद बा कि नाहीं तोहे? एकदम नापसंद है। हमें माई लड़की पसंद बा, हमें तिलक ज्यादा ना चाहे, खाली 50 लाख चाहे। हमें ना तू पसंद है, चाहे 50 लाख ला, चाहे 1 करोड़ ला, तू हमें ना पसंद, हम तोहसे शादी नहीं करब। बहिनी, ऐसे जिन बोल। चल, चल, चला भैया, रास्ते में बताई, ठीक बा? ठीक बा। चला, चल बहिनी। ट्र, ट्र। माई रे, फोन आवता। तै बतिया देखा। हेलो भैया, के? भैया, बैंक जौन तोहें देख के गए हैं। देखे ताके लायक हइये ना है ना दिगड़, हम ना करब पूरा उनसे बियाह। अरे भैया, के बोलत हो? भैया, हमार बहन तोहें एकदम बिल्कुल रिजेक्ट कर देब। तू देखे ला आए ना सुने ला आए, एकदम महा एजेड बुड्ढा। ओकर टकलवा देखत रहा, जैसे लागत रहा है कि कौआ कहो भैया, इतना गड़बड़ हम हई? आपन शादी करे के नाते जौन हम सोचे ढंग से बियाह होइ जाए, तिलक बरच्छा तक कम कइ दे, कुल एकदम सोचे सिस्टमेटिक ढंग से होइ जाए, तोहरो पार होइ जाए, हमरो पार होइ जाए। तो काहे तोहरे बहनी के ना पसंद है हम? एकदम ना पसंद हन, कही दे काकी, हम शादी उदी करब ना, बकवास ज्यादा ना करें बस। एक बात सुन ले, तू झर ओर के खतम हो चुका है बिल्कुल। अब केथौ लाए ना रह गया, अब तो चैलक सिंह के यहाँ जाके तैयारी करा। अरे भैया, ऐसन जिन कहा, इतना हम गड़बड़ ना भाई भाई। तैयारी करत रहन, एकरे माने का कही जात रहन, घर न दुआर, और फिर एको देखे ताके लायक ना, जौने सेहरी के लगे खड़ी हो, कैसन लगी हैं? चला अच्छा ठीक भैया, रखा। सारे ते बुड्ढा है, फोन देखे दोबारा जिन करे। एने हमार उमर का 45 साल होई, फालतू बोलत हैं। एने ना तमाम अबे अइहीं और जइहीं, त टेंशन जिन ले, चल। अबे। का बताई, बेटवा इतना दिन से नौकरी चाकरी पाई गे बा। का रे माई? का बेटवा? कैसन बड़ा टेंशन पारी है तैं? का बताई बेटवा, देखत हई 3 महीने से त कौनो अगुवई नाई आवत हैं तोहर बिना कि तोहर सदियो दिए कराई कतौ सेट। हे माई, एक बात कही? हाँ। अगुआ अगुआ त ना आवत हैं, लेकिन भौजी से कहती जो उनके मौसी बिटिया रहा, अब के जान ना भा होए, सेटिंग होइ जात, बियाह होइ जात हमार। सही कहत है। हे बहू, बहू, इहाँ आवत। आए अम्मा। का अम्मा बलावत हौ? लहसुन छिलत रहे तनिके चटनी बनवे बिना। एके बात तोहसे कही। कहा अम्मा, का बात बा? खेत जोतावे के रहा, का पैसा लेबू? अच्छा चुप रहा बहिनी, ई कुल ना। जौन तोहरे मौसी के लड़किया रही, बतावत रहू सदिया बिना। अरे हाँ, जौन 4 साल पहले बतावत रहे। हाँ, हाँ। बेराम बा का अम्मा, कथो सूचना पाऊ का? नाही बहिनी। तब का? बेरामी उरामी के बात नाय। हाँ। उही लड़किया के पूछत रहे, अपने लड़किया सदिया करे बिना। तोहार दिमाग उमाग खराब का? अब ओसे सदिया करही, ओकरे चार ठो लड़कियां हन, 4-5 में पढ़त हन। नाही। नाही क्या यार, 4 साल बात होई, तर परे चार ठो लड़कियां ओकरे भा हन। कहो अम्मा, अबे 2 साल 50-55 खोइ दे, तब केहू धीरे धीरे 60 तक होइ जाए बियाह। तू काहे आफत मचाए हो, 75 तक दुल्हा बन जइहैं। अब यही कुल बोलबे करबो, बहुत अरे, मजा एक ही दुल्हा के देखे रहे, 80 साल का रहा, मोबाइल में बैठ के आए रहा। मजा लेत हो भौजी, हमार देखत है। मजा ना लेत है, तब 70,000, अरे, तू तो लाख मांगत रहा, 70 लाख मांगत रहा ना, अब तोहे एक आध करोड़ मिले दहेज। तू टेंशन का ले है? मतलब तू का चाहत हो, हमार बियाह ना होए ने? अरे हम ई नाय चाहत है, हम सोचत है अब एक्कै घर बना बाटे, चार पाँच हमरे इतना दहेज मिले, देवरक बियाह में हवेली तनि जाए, नौकर चाकर लग जाए। अच्छा, अब बहुत बोल भऊ, तोहे बोलाए इतना चुटकुल्ला छाटई बिना, मजाक उड़ावई बिना। अरे अम्मा, हम आपन सपना बतावत है, हमरे दिल में का का चलत बाटे देवरानी बिना। फालतू ना। माई। बोलाए तो सही हम कुछ अम्मा। राय बात करे बिना। चुप रहा बे, भैंसी कोर पानी माई, नावत फालतू मजा नावत। लेती जवन मन कहे, उठ माई। तोन बोल ला। उठ, हमने हमार समय कहवावत है। हमार रुक समय। रे। तो हमार समय कहवावत है, और तू का बोलतू? माई। समय नाई कहत है, अपन सपना बतावत है। भैंसी कोर पानी नावत नावत थक गए, हम सोचे अब हमरे दुआरे हाथी घोड़ा बनइहैं, अब की हमार देवर आईएएस भ बाटे, इतना रुपये पाए बियाह करे। ला बूढ़ा, 70 लाख लेत रहू, 70 लाख चक्कर में ना अब बेटवा वैसे ही रह जाए, कुंवारा ही रह जाए। ला 70 लाख, अब दू हिस्सा के एक हिस्सा हो जाए, हम मौज करब। चल, अब कोई खियावत है तब खियाई। बूढ़ा ना 70 लाख लेत रहे ललचहा। अब तो हमें बहुत टेंशन होइ गई, हमरे बेटवा के बियाह कैसे होए, इतने उम्र भ जात बा। भैया के अपने लगाई देखी का कहत हन। हेलो। हाँ भैया। हाँ बहनी बोल, का बात हौ? कैसन आज बड़े सबेरे में याद करी? अरे भैया, ई हमरे जवन बेटउआ आईएएस भा है ना? हाँ, हाँ। अरे एकर कतौ शादी लगौता, देखा तोहरे बस के होई कौनो लड़की जानकारी में। अरे पगलान है, आईएएस पीसीएस के लड़की न मिली, पागल है त बहुत अगुआ है, टेंशन का लेत है? अरे भैया, हमें बहुत टेंशन बाटे यार, 3-4 महीना से त कौनो अगुआ देखाता ही नाहीं हन। हाँ, ई का कहत है? हाँ भैया, एकर उमरिये होइ गई बा, यही समय बहुत टेंशन बा। कैसन लड़की तोके चाहे? भैया, खाली लड़की लंगड़ लूज न रहे, और लड़की चाहे जैसन रहे भैया, करावा, हम कइ लेब। चला ठीक हो बहनी, अच्छा ई बताओ उमरिया केतना हो? अरे भैया, उमरिया 45 साल। अरे बहिनी, तोके काव बताई रे, हमरे सब में नरम में ना सब 25 साल तक लड़किन के बियाह कई देत है। बहनिया, हम ना बताई पाइब कौनो लड़की। अरे, त हमार बेटवा ऐसे कुंवारा ही रह जाए? अरे बहिनी रख, त उमर बता के हमें हड़काई दिही, ओके बुढ़ई मराई दे। अरे बाप रे बाप, हम ना ऐसा समझे रहे कि हमार बेटवा कुंवारा ही रह जाए आईएएस होई के। त 15 साल पहिले कहाँ रहू, भुलान रहू का? अरे राम हो राम, हम अइसन नाहीं समझे रहे हैं। का बताई, 4 साल पहिले तो हम 70 लाख के चक्कर में परी रहे हैं। जितना आवत रहन बिरादर, जितना अगुआ आएन, सबसे हम मांग जांच करत रहे हैं। हम ना समझत रहे हैं कि अब ना होए हमरे बेटउआ के बियाह। चला, अब कुछ ना, अब हम छोटका ही करब, का करब? अब भैया से ज्यादा हम बतियाइब ना, जवन कुछ समझा। अब तो हमार बेटवा हमारी जन कुंवार ही रह जाए। चलत है, देखी।